कहाँ है हो? अरे सुनबू, सोचित है तनिक आइ जात, समनवा सिखाए पढ़ाए दीत, गंवार मेहरारू ही, का बताई। हाँ, का बोलायो है? अरे सुनो, सुनो, हियाँ तनी लग तक आओ। हाँ, लियो आइ गएन, का? अरे सुनत हियो, हम जात है तनी कामे, ठीक है? पल्ला सल्ला बंद रख्यो, केहू आई और कही खोलो तो खोले वोलेव ना, और बाहरे ना डरियायो। आहे, ओ काहे हो? अरे तू नाई जनती, हमरे गाँव में मिला सार छिनरा बम्बई मा कमात रहा है, साइता है, सबका आपन मेहरारू रखावक परत होसे। अहि रे मोरे मैया, तो तनी नउआ बताइ देव हमनैया का। अरे चटुअरे नाव है, चटुअरे, सार मेहरारून का बड़ा चटुअर है। तब हुलिया उलिया बताइ देव उनका, कैसन है बा दहिजरू। अरे अब हुलिया उलिया का बताइ दी सारे का, अभी हम ओका खुदे नाई देख्यान। गउँवा में हल्ला है, आइगा है। अब 4-6 साल पर बम्बई से ती आ है, सार चेहरा तो बदला होई। अच्छा सुनो, हम जात हई, होशियारी से काम लिहो। अच्छा जा तो तनी जल्दी आयो। अरे अच्छा, अभी तो निकरित है, निकरन नाई कि कहि दिहु जल्दी आयो। जाई बाबू, भाग जाई हम घर मा। अरे क्यों है भौजाई, या भौजाई, अरे कहाँ ही हो? ई साला इतना सूट बूट मा है, कुल बेकार है हमार। लागत है कुल अपने अपने मेहररुअन का सिखाए पढ़ाए दीन। लाओ यहीं ठानि क बैठी, कहलिक भर घर मा लुकान रहिहैं, कबो तो निकरिहैं। के हुआ भौजाई, भौजाई चिल्लात रहा, लाओ दादा देखी तो। के हो भैया, कहाँ से आयो है? अरे रे रे रे, दौरियाओ, दौरियाओ भौजाई, अरे यही गाँव खोई, आओ बैठो। हे, लेकिन बहुआ कह के गए रहे कि बोलेव ना, ना खोलेव। अच्छा सुनो, ई बहरवा का केवड़िया दिहा नाई रहा? केवड़िया दिहा होत तो हम अंदर मा घुसरी पाइत। अरे हे, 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 चटोरवा, हे सारे, अरे हमरे किहाँ कैसा आए रे? अरे रे रे, झिंगुर बाऊ, और कहो हाल चाल? मर्दवा सामी, इतने दिन बाद मिलत हो, तुहें तो प्रेम से बातचीत करे के चाही। अरे हे, हे, दखिनैया, हे, तो जा घर में, घर में, घर में जा, घर में जा, घर में जा। लाओ दादा भागी, मालूम इहे मनैया हुआ जौने कहत रहे। अच्छा सुनो, तू डरियाओ, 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 यही लागे डरियाओ हमरे घर से। अरे यार, कवन मेर मनई हो, कैसन बात तू करत हो? ना पानी, ना धानी, ना भौजाई से मिले दिहो, ना कुछ। मने भौजाई खातिर ना चाह, ना पानी। चलो, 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 तू यहाँ से चलो, दूसर दुआर देखो। हम ना जाब, बिना भौजाई से मिले हम यहाँ से डोलब नाई। रुकी जा, तू ऐसा ना मनबो। अरे या दादा, ये तो बजरंग बली घ तो न मुड़वा पे लाद लीन। अरे ई का हो मर्दवा, काहे मुड़वा पे लाद लियो हो? अरे हे दखिनैया, तहसे भाग, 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 कहाँ है रउरियात है? लागत है तुअर कुछ कजा है। चाटे भरक चटाई दी चटरवा, बस रहि जाबू। हाय रे दादा, भागो। आ का मर्दे सामी, तू तो हम ऐसन बैठा लियो, जान परत हम अपाहिज हई। अरे कहन चली साधन से छोड़ि आई तोहरे घरा तक तुहाँ, चलो। आकर पैदल जाबू। गए तो लइके, मनो उहे रहा। सुनु दखिनैया, सारे का लइकन ओकरे घरे बहा का हई, अब खोले भर ना अगर आई। अरे जाओ तू, हम वहाँ का बंद करे पल्लवे भुलाए गए रहन, तब वो आए गए रहे। हाँ तो जात है फिन से हम, ओकरे सारे के नाते हम अपन काम नहीं करे पाइत है। अब जात है, चल के केवाड़ी दे लो। अच्छा जाओ, जाओ, दे ली था, दे ली था। हाँ यो सुनो, देखो कहूँ कब्बो भेटान ओटान मन पाक अकियल, तो ढेर बोले वोले ना वसे। नाही दादा, नाही बोलब। ठीक, आँख बंद कइलो तू। जाई दादा, दैली नहीं फिन से आ जाई। बंद कइयान। है जब दिला ना लगे दिलदार, हमारी गली आई जाना, आई जाना, आई जाना। हे, आई जाना, आई जाना। बंद कइ दिहन दादा, चली नहीं चिंता होता सूती। है जब करे कहू ढियरा कुल बात, हमारे घर आई जाना, आई जाना, आई जाना। ई तो जैसा हमरे इंतजारी होत रहा, गनवा से तो लागत है। अरे हे भौजाई सीधा पल्ला वाली जाने जहाँ, अरे ढूंढती है बाकिर नजरिया किसका निशान। अरे गली गली हम फिरी जाती हो तुम कहाँ। अरे बपई, हम केवड़िया दई कहाँ ना दादा, तू कैसा आयो? अरे भौजाई, वसरवा में हमरे हमा उठा के फेंकिन, पिछोरवा दाई कूद के आए गन। काहे तू इतना डेरात हिउ? जान परत है जैसा हम उग्रवादी होई। अरे भौजी, यही गाँव के लड़का हमहू होई, देवर लागी तहार। अहोए दादा, देवर सेवर, हम जात है अपने कोठरी में, भाग जाए से ना, अब्बा, यहाँ अब्बा खलरवा निकलिया तहार हमरे मार दू। अरे रुको, रुको, रुको भौजाई, अरे आओ पहिले एक ठो सन्यासा लाई, बहुत बढ़िया चीज। अरे वो कैसन सन्यासा? जान परत है कोनो नौकरी चाकरी देवे वाला हो। हाँ, दौड़िया, दौड़िया, आओ पहिले लगा, आओ बैठो तो, बताई तो। लागत है सही में कोनो नौकरी चाकरी देई, मिल जात तो रोजी रोटी होई जात। आइ गए, लेकिन अब ऐसे ज्यादा ना आए घुसकब। अरे हाय ले लो भौजी, है ये देखो हमरे हाथ में का है, तुहा कत्ती लाइन है, गिफ्ट हो, गिफ्ट। ई का हो दादा, हाथ में हमरे पकड़ाए दिहो, लाल लाल? अरे ई स्मार्ट वॉच हो भौजी, स्मार्ट वॉच, बड़ा फैशन है। ई का बोला दादा, तनिको नाहीं जाने न खाए जात है। अरे भौजी, स्मार्ट वॉच घड़ी हो, घड़ी। नाहीं बाऊ, ले लो आपन ना, हमरे मर्दू बोलिहैं। अरे भौजी, जान पइहैं तब बोलिहैं ना। यही कंपनिया में कमवा करा लो का तू? सुनो, सुनो, पहिले उरत्ते आओ तब बताई। नाहीं बाऊ, अब हमरे मर्दू देख लिहैं, बोलिहैं। फिर वह बतिया कहू। सुनो, सुनो, पहिले अत्ते आओ, बात तो सुने के चाही। लाओ, सुन ली, घड़ी वड़ी ला है। हाँ, अब ये ठीक काम किहू है, बरोबर बैठिउ। अच्छा, पहले बतिया हाली से बताइ दियो, नाहीं अब हमरे दुल्हा आइ जइहैं और ज्यादा बोलिहैं, हमा मरबो करिहैं। अरे सुनो, सुनो, हम कहित है ना, का उनके कूड़ा कबाड़ा के साथे रहत हो, कौन मेर तुहैं राखत हैं, पहले देखो। चलो ना, तू हमरे साथे बियाह कइ लियो और देख लियो, चाहे जौन मेर तुहैं राखब कि चीन्ह नाहीं पइहैं वै। आई रे मोरी मैया, अरे दादा, ई का कहत हा? ओ तब और का, अब तू का जानो, ओ फटहा मनई। अरे हम्मै जानत हो हम्मै? अरे बम्बई मा तीन तीन कारखाना हमरे चलत है और गाँव मा सबसे बड़ा घर। नाहीं बाऊ, हमरे अब दुल्हा आए परिहैं तो बहुत बोलिहैं। अरे काव बोलिहैं काव? तू कहि दिहो ना कि हम इनके साथे रहबै, तोरे साथे नाहीं रहब। अरे जानत हो हम हवाई जहाजिस चलित है, हवाई जहाजिस। भुइँ मा हमार गोड़ परबे नाहीं करत कि भुइँ परे। आहे, हमहूँ ऐसे उड़ब तब। हाँ, हाँ, वैसे उड़बू। अब चलो ना, तब ही लागे निकर चलो। अभी वो खेते खरिहाने को गा है। अरे जैसे चलबू, उ बहरे का चाइनीजी खाना खवाई बढ़िया बढ़िया। अरे बापा, ई चाइनीजी खाना। अच्छा चलो, ई तब वो कैसन होत है चाइनीजी खाना? अरे वका तू खाइ लेबू ना, तो तुहैं यहाँ कुल का खाना नाहीं नीक लागी। नहीं, तब यही लागे चलो, हम यहाँ कुल का खाना नाहीं खाए खाए। चलो हम चाइनीजी खाबे। हाँ, उनके साथे हुआ दाल भात रोटी तरकारी मिलत है, कि तो चोखा चटनी, कि तो नून सोन। हाँ, तो गाँव में यह कुल मिलबे करी। चलो। तो रुक जा, कपड़वा लत्तवा लइ ली। अरे चलाओ तू, कपड़ा लत्ता कमी है हमरे? निकर दियो से हालिस। जे या घड़ी मिलिस घड़ी दिस, ते पूरा जिंदगिया भर कुछ ना कुछ दी। आओ, आओ, जल्दी चलो। केहू देखा ना, यहाँ डरा लागत है। आओ, आओ, लपक के केहू देखी वखी तो कह दियो हम अपने कामे जात हई। हे जैसे सड़किया पे धुलिया उड़त है, वैसे उड़ब तोरे साथ बलमा। हम्मै सुख के गगरी म बोरेउ हमार बालुमा। अब यही थोड़े संथाई लियो। ई का बा, ई कुल हमरे समझ में नाहीं आवत है। तू रमायणवा के सीता घत हमें पेड़े तरे बैठाई दिहो। अब पैदल चला चला तू ऊपर से मार डारे हवाई जहाजिया। अरे हवाई जहाजिया ऐसे गाँव में उड़त है, शहर मा उड़त है, शहर मा। और चाइनीजिया खानवा? वो कुल शहर में मिली, यहाँ कहाँ मिली? अभी घर तक तू हमरे पहुँचो तो। तब चलो हाली, हमरे बा भूख लाग, हम चाइनीज खाए का तो खाए का, हवाई जहाज बैठे का तो बैठे का। तब चलो उठो, पहले हमरे घर तक पहुँचो, तब वहीं से चंपत होए खाए। आओ हाली। अरे हे, हे, हे। हाँ, का भाई? तनी धीरे धीरे चलाओ, ऐसा हथवा पकड़ के चलाओ। चलो, चलो, हम तो चाहता ही तुम्हें पकड़ वकड़ के चली। रहिए भर मा तू इतना हम मोहाए लागियो, अब तो हमें पूरा विश्वास होइ गया तोहरे ऊपर। अब हमहूँ का तोहरे ऊपर। ई का बा? ई तो घरा पूरा जैसे खंडहर तहार हो, हमरे घरा ले बेकार। अरे सुनो, सुनो, ई कुल पुरखा पुरनिया दादा परदादा के पुश्तैनी हुआ है। पुश्तैनी उश्तैनी चीज ऐसे पैबू। यहाँ तो ना हवाई जहाजिया देखात है, तो ना चाइनीजवा खनवा देखात है। अरे तो तुमसे कही था वही गाँव में कि तुहूँ हमहूँ दोनों जने, तो गाँव में थोड़ो ना ई कुल है, है तो शहरवा में भी नहीं निकरा जाए यहाँ से। नाहीं बाऊ, रहे दे, छोड़ दे, हमार जो धुकुर पुकुर होत है। अरे सुनो, सुनो, बौराव ना, बौराव ना। लागत है तहार विनाश काले विपरीत बुद्धि होइ गा है। सुख के गगरी में बुड़े उतराए जात हिउ, तो तोहरे बदम नाई है। अरे, ई कुल जौन मुड़वा उड़वा पोढ़े हिउ ना, एका कुल फेंक फाँक के इतना बढ़िया तहार बार बार होइ जाई, इतना बढ़िया रंगे वंगे रहबू, और सोने के थाली में खाना खाबू, सोने के, सोने के। हाय रे दादा, तब तो सोची था कब हाली से पहुँची जाई बम्बई। अरे करे सारे चटरवा, तो हमार मेहररुआ यहाँ कहाँ लइया है रे? कब से हम हेरी था, हम्मा सक्का होइ गए रहा। ये तो यहाँ तक आइ गए, लागत इनका मौत नेरान है। अरे रहा दियो, मौत उत ना उनका नेराओ। हाँ, अब खदेर के भाग जइहें वैसे। करे दखिनहिया त बौरान है। चल घरे चल, चल, चल। हाय रे दादा, ही नाते हम समझाए रहन, जानत रहन तहीं बौरही है, तहीं दालन का गली। का कहो, हम तुहें दाल गलावे वाला देखात हई? और का मने साफ है, हमरे मेहरारू से दाल गलावत हो, कहत हो तुहें दाल गलावे वाला देखान हई। अरे किडनैपर मा और मेहरारू का अगुआ करे मा, अब्बे चल के तोहरे नाव FIR दर्ज कराइत है। तू कुछ ना हमार उखाड़ पइबो, अपने मेहरारू से पूछ लियो। करे दखिनहिया, यहाँ तो कहाँ आया है? कहूँ ना आया है, हम बहुत अच्छे जगह आए बाटी। तू जाओ, हमसे तुमसे कोनो वास्ता ना है। वो देखो, करे चटरवा सारी का सिखा पढ़ाई दिया हमरे मेहररुआ का। अब हम का सिखान पढ़ान मर्दवा, अब तहार मेहरारू हुए, अब जौन कहे तौन तू सुनो, अब हम का कह सकित है। चल, चल, चल दखिनहिया, चल घरे, चल घरे, चल घरे, चल। केहू देखी तो काव कही। हम बाऊ कहूँ नाहीं जाबा, हम अपने मर्जी से आई। ना जाना ये लइका यहाँ। हम्मे बाऊ सोने के थरिया मा चाइनीजी खाना खाए क है, आ हवाई जहाजी वहाजी मा घूमे क, हम्मे भुईं हुईं नाहीं चले क है। ओहो, कहो सार चटवरे, तू हमरे मेहरारू का बहलायो फुसलायो है नहीं? अच्छा, घबराओ ना, चली था थाने पर। अब्बा कही था कि बहलाओ फुसलाओ के जुर्म मा इन्हें गिरफ्तार करो। नहीं है, अरे चलो, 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 गाँव मुखिया लगे चलो, तो मुखिया लगे, मुखिया लगे चलो। चलते हो ना, हमें कौनो डर है? जब तहार मेहरारू हमरे साथे रहे के तैयार ही तो हम का करी? ओ देखो मेहरारू हमार, और मर्द बना फिरा घूमी है ये। हम निकतिया हो जाई, फटहा हो जाई कहो। का हमरे ऊपर गरजत हो, जब तहार मेहरारू हम्मे चाहती बा, हमरे सथवा रहा चाहती, तब हमें कौन है? हम बाऊ कुछ नहीं जानी, तहार मेहरारू हमरे साथे रहा कहती, बात खत्म। हम कुछ ना जानी, तू चलो मुखिया लगा पंचायत होई, चलो। ए सुनो, मुखिया लगा जाबू तो का बोलबू? तू चिंता ना करो, हम बहुत कुछ बोलब। चलो, डेराओ ना तू तनिको ना हालो। उनके साथे हमन आए रहा है, नून रोटी खा। चलो मुखिया लगे चलो, हम तैयार हई। हाँ तो आओ फटाक से सार चटोरऊ। मुखिया जी नमस्कार। मुखिया जी गोड़ धरी था। मुखिया जी हमहू गोड़ धरी था। चलो जियो, सब जने सुखी रहो। और कहो कैसा आना हुआ? मुखिया जी हम बहुत दुखी है, ये चटोरे हमरे मेहरारू बहला फुसला के अपने घरे लइके चला गइन है। क्यों बे चटोरवा, उनकी मेहररुआ को क्यों तू फुसला कर अपने घर लेकर चला गया रे? पूछ लिहा जाए मुखिया जी उनके मेहररुए से खुदै। तू काहे कहत हो उनके मेहररुए से खुदै? हम उनका मेहरारू ओहरारू नाहीं होई, हम तहार होई। देखा गए, सुना गए मुखिया जी। क्या बे झिंगुर, तुम्हारी पत्नी तो तुमको अपना पति ही नहीं मान रही है। अरे साहब, इन्हीं कुछ कइ के खवाए दीन है, बहलाए लीन है, फुसलाए लीन है। हम घर से बाहरे जब डरियानन, ये हमार मेहरारू लइके होइ गए चंपत। हम हेरत हेरत इनके घर तक पहुँचन तो देखन हमरे मेहरारू यहाँ बैठा बतुआत रहे। मुखिया जी, इनका पत्नी इनके साथे रहे हरगिज नाहीं तैयार ही। वह कहत ही कि हम चाइनीजी खाना खाब, हम हवाई जहाजी में घूमब, सोने के थरिया देखब। ई सब इनके पास है नाहीं, तो इनके साथे वह रहे तैयार है नाहीं। क्यों रे झिंगुरा बहू, तुझे अपना पति नहीं अच्छा लग रहा है? नाही मुखिया जी, हम उनके साथे बाऊ नाहीं रहब, नून रोटी खाओ, लुगा पहिनो। हर घड़ी ऐसे मूड़े पढ़वाए रहा ना। हमें नीक नीक पहिने का, बढ़िया बढ़िया खाए का, हवाई जहाजी में घूमे का, भुईं भुईं ना चला खाए, उड़ही खाए। देखल गए, सुना गए मुखिया जी। हम कुछ ना जानी मुखिया जी, हम एफआईआर दर्ज कराइब इनके ना, सार का हम जेल में डलाइब, हमार सुतार मेहरारू रही, फुसलाए लीन है। अबे झिंगुरा, दिमाग सही है कि नहीं तेरा? तेरी पत्नी सुतार कब थी? सुतार होती तो इसके साथ हो लेती 10 मिनट में। इसको सुतार उतार नहीं बोलते हैं। और क्या बे चटोरवा, तू हमसे ज्यादा अमीर है? तुमसे ज्यादा तो मैं अमीर हूँ। का कहा है तोहरे मुखिया जी? अरे, छतरी ताने मैं बैठा हूँ, थोड़ा सा धूप में नहीं रहता हूँ। नौकर चाकर हमारे पीछे लगे हैं। हम तो कही था ना, हमरे साथे रहो और सुखी रहबू। अच्छा रुक जा मुखिया जी, दोनों जने खदेड़ दी था हम। हे, अच्छा दोनों जने ऐसे भाग जाओ तो हम मुखिया पर रहब। हो देखा, इनके नौकर चाकर और तनिको घाम नाई खात है, छतरी तरे रहत है, तो हम घामे घामे दौड़ाइन। अरे तू ई का कहत हो? यह देखो कितना नीक जोड़ी लागत है, मुखियाइन बन गयन। फुटे हंसे तोहरे लोग। घामे घामे पैदल दौड़ाइन है। यहाँ छतरी तरे है, नौकर ठाड़ हली है, छाया में बैठी है। अरे मुखिया जी, हमार मेहरारू हुआ है। मुखिया जी, तू हमरे साथे सरासर गलत करत हो। जैसे धन देखकर तुम्हारे पर आ गई थी, वैसे धन देखकर हमारे पे आ गई। अब जाओ, दोनों जने फुटो। हे हम तो तारी गईली हो, सुन्नर बर पइली हो, अपने मुखिया जी के प्यार में संवर गईली हो। हे ई खुशी हमरे सहे न गंवारे, आई हाय हाय सखी पियवा मुखिया रे, आई हाय हाय सखी पियवा मुखिया रे। जाइत तो है मुखिया जी, लेकिन देख लियो, भोग लेबो, जे हमार नाई भय ते तहार का होई? अरे जब हमरे साथे बियाह भय रहा, हमार नाई भई तो तोहरे दुइ जने का होई? हाँ मुखिया जी, कहि दो चलो नुक्कड़ छाता ताने और चली घर मा। बन गया किस्मत, है बन जा पिया मुखिया कहाइब मुखियाइन। नौकर, तनिको हमरे घाम लागे ना पावे। नाई लागे पाई, नाई लागे पाई।